अरे दादा, इतनी गर्मी होत है, ऐसे परेशान हो जाए आदमी। कुछ जैसे रहे नितिर के घाम, कोयला होइ गए दादा। एक तो एक कमरा में चले आओ, जैसे आग निकरत है। लाइट है तो पंखा वाला चलाई। अब जाके थोड़ा आनंद मिला है। यह सुकून कहाँ मिले गर्मी से। आ गए बिजली के बिल बढ़ावे। यहाँ हम गर्मी में काम करा करे थे, आए हैं महाराज बहुत पंखा चला के बैठे। अरे रित्ती में चला लीन तो का भई? अरे बिजली के बिला बढ़ जाए तो, यहाँ हम पसीना से भीज रहे, नहीं चलाई थे। अरे बिजली के बिला हम भर देबे। अच्छा चलो हटो। अरे हटो। का भई? हटो तो तुम। अरे बताइयो का भई? हटो बस। नीक नीक कहा तो समझन में नहीं आवत है। देखो, हमका कत्ता मानत है, हमरे लिए बिस्तर बिछावत है। चली पहुड़ी। अरे बिस्तर उस्तर के का जरूरत रही, हमरे लिए इतना कष्ट ना उठाओ, हम ऐसे पहुड़ जैतिन। हटो पहुड़ी। तुम्हरे लिए बिछावा है? तो की कहता है बिछाए हो? अपने भैया के लिए बिछावा, तुम्हरे लिए और कब ऐसे बिस्तरा बिछावा रहे? तो शर्म ना कहे, हटो, हमार बिस्तर ना बिछावा जाए। हमार बिछावा बिस्तर कैसे ना जाए? नहीं, हमार बिस्तर ना बिछावा जाए। बिछावा कैसे ना जाए? नहीं, हमार बिस्तर ना बिछावा जाए। बिछाओ तुम, आज तुमका हम बिछावे ना देबे। हम आज पानी ना देब, तुम बिछाओ, हम पानी ना देब। हिम्मत हो तो डाल के दिखाओ। हम डाल देब। तुम्हरे हिम्मत हो तो ना दिखाओ। हम सही बताए, हम पानी अब ना देब। वो सही बताए, तो अगर एक बूंद गिर गवा तो बताइबे। अच्छा, ये लियो। लियो। मार दे। हमका कमजोर ना समझो, अच्छा? हम अपने भैया के मामले में कोनो कॉम्प्रोमाइज नहीं करी, अच्छा? अरे हट, हट, हट। अरे दादा रे। अरे तुम लोग की किस्मत अच्छी कि आज हम अपने दीदी के यहाँ आए ना, नहीं तो तुम लोगन का ना अब गिरा कचर दी थी पर से पता परान निकल जीते भरभराए के। दीदी, दीदी, यू का चीज है हो? ई तो ससुर जिजौलक माफिक लागत है। पुतला उतला खरीदे न का? ई के दाढ़ी वाढ़ी एकदम जिजौलक माफिक करे लगवाए हैं। वाह, लेकिन बढ़िया लागत। मन का सारे के ही दो चार मुक्का मारिन दिए यही बहाने। वीडियो वीडियो बना ली। अरे छोड़ो यार, सारे के। लेकिन कपड़ा लत्ता बढ़िया पहिना है, हमरे ज्यादा अच्छा लागत ही। दीदी, लौंडा बॉडी सॉडी लेकिन पुतला बनी है। नमस्ते दी। आ गए? हाँ, हम आ गए। ये पुतलवा कै रुपया खरीदे हो? ये पुतलवा ना, तुम्हारा जीजा। जीजा है? अरे, तो ये बोला चालत कहनी, ऐसे काहे के खंभा माफिक खड़े हैं? जा, वही बोली है। हम एक बूंद पानी ना दिने तो तुम हमें थप्पड़ मारे हो। अब नहीं मारा तुम्हारे, वही होश आवा। ई कब आवा सलौना? अरे जीजा, हम 5 मिनट पहले आए हैं। तुम ये बताओ, पुतला माफिक खड़े काहे रहे हो? जा, कुछ चाय नाश्ता लेके आओ, हमारे भैया आए हैं। अबे ढंग से लाए तो चाय नाश्ता। चलो भैया, तुम बैठो, इनके चक्कर में ना पड़ो। हाँ, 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 हाँ। और दीदी, सब बढ़िया रहा? हाँ भैया, सब बढ़िया रहा। कहाँ निकल पड़े? अरे दीदी, का बताई, अब के जौन बिजनेस करे रहे ना, ओमा बहुत हमार लॉस हो गया, बहुत एकदम से नहीं घाटा हो गया। तो हम कहते हैं ना कि चली दीदी से हम 2-4-5 लाख रुपया ले ली, तो अरे थोड़ा भैया, सा तुम 2-4 लाख के चक्कर में पड़े हो, हम 10 लाख दिवा दी। अरे दीदी, रहा नहीं जाता। अरे दीदी, बस तुम्हरे सब जने को दो ना, हमें कोनो टेंशन ही नहीं। और दीदी, जीजा से हम बात कर ली, तो हमारा है बहुत एहसान। अच्छा, पे आवत ही, तुम बात करें। हाँ दीदी, आओ दी, आओ दी। कहाँ गए हैं? कहीं घूमे टहले गए। ई सार जब जब आवत है, कुछ ना कुछ उठाइन ले जात है, हमार नुकसान है। के रात अगली चक्कर आवा, गोहूँ उठा लेगा। अब सी आवा है, कुछ न कुछ फिर आने आवा होए। अब सी इनका ससुर का हम कुछ ले न जा देबे, चाय नमकीन, चाय नमकीन नहीं, इनका अब कटहर खवाई थे आज। चलो, बता देब दुकान बंद रही, का जाने पइहैं। अबे जौन सड़कई भेली रखे, वही भेली उठा के दे देबे, केतबे पानी पिए जाए के। अरे, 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 हमका जौन लागत रहा, शक रहा कि तख्तवा आने वाली, तख्तवा उठा लेगा का? अरे, सुनत हौ? का भाई? अरे, हमार बनियनिया दे दो, यहू अरे, दे दो। बताइहो तो। अरे, कागजवा ले आओ, वहू दे दे। सुना तो अरे, पूरी का बतिया। सुने? हमका एक ठे कटोरा ले आओ, चली दे दे माई, दे दे माई करी हुआँ बैठ अरे, के। सुनिहो तो, हमार भाई नहीं ले गवा है तुम्हारा तक। तो कौन लेके गवा? काम काज रहा, उ लोग लेके गए हैं। तो कहाँ गवा उ? वो हमार भाई छत पर सोवत। छत पर सोवत है? तो फिर का? अच्छा, जाओ तुम पानी लेके आओ। अच्छा, जाई। सारे देखे नहीं, छता पर से तिजोरी उजोरी उठा ले जाए। हाँ, हाँ, हमार भाई तुमका चोरे नजर आवत। चोर तो हइये है। चली देखी नहीं, उठा ले जाए। आज धक धक करत है, ई ससुरा कुछ चोराए नहीं सो। यह देह ससुर का देखो, पंखा चलाए सोवत है, नहीं बिल इनके बाप भरी है। नहीं, अब सो, छोड़ो अब, अब पंखा बंद होइगा, अब खुदे उठी हो। अरे, पंखा कैसे बंद हो? के पंखा बंद कर रही हमरे भैया के ताई? ए, पंखा ना चली, पंखा हम बंद कीना है। हम चलावा जब खेते से आए तो बिजली के बिल बाढ़ी जात रही। अब यहाँ के सरवा टाइम बिजली के बिल नहीं बाढ़त है। काहे ना पंखा चली? हमार भाई रात भर मेहनत करी से। अच्छा। काहे नहीं सरवा रात भर डकैती करी तो दिन भर सोई ना रावण के तरीके। का कहो? तुम्हार हिम्मत कैसे भई हमरे भाई क रावण कहा? तुम कौनो रावण से कम हो? यही तो छोड़ो। का हो दीदी, जीजा के मारत का हो? अरे भैया, इनके थोड़ा तबीयत नहीं सही रही ना, वही सही करत रही। अच्छा दीदी, तो पैसवा दे दियो, फिर चली घरे। कस पैसा? अरे हमरे भैया के 10 लाख के जरूरत रही, उनके अकाउंट पर भेज। हैं? 10 लाख? तू मैंने क्या किया भाई? मेरा चप्पल। कितना हुआ? कुछ नहीं भैया, नींद आ गई, सोए गए। अच्छा, अभी हम दीदी चली थी। चलो। जब तक सारे जिंदा रहा, तब तक तुमका जाने दे, हमारे अरे भाग जा। अरे छोड़ा। लुटवाए दियो भैया, बोले सब कोई आवे, लेकिन साला ना आवे, लूट के लेके सब चला गया।